ओ भौकाली भाई, भौकाली भैया हो। क्या है हो? तैयार होइ जाओ, ठंडी के मौसम है। का तोरे घरे व्यवस्था नहीं है? चले के नहीं चले के? तेल पनिया लगाए तैयार होइ गयो। नहाव रहा नहीं नहायो? तुहार बड़ी उल्टा बोली है, बहुत उल्टा आदमी हो तू। तू जाओ, भोजन व्यवस्था देखो जाए, हमरे यहाँ घरे बना है। तोरे यहाँ बनता तो बनत हमरो है, तू अनाज खात हो, खाइत हमहू है। और का, पूरी तरकारी और जौन है खिचड़ी, जौन व्यवस्था है, जौन तो कबो देखे ना होई हो। अरे भैया हो, ठीक है, ठीक है। काली से देखा है तू का हम, आपन कुर्ता लुंगी खूब सुखवाए है तू। तू यह देखत हो आजकल, के लुंगी सुखवावत है, के कुर्ता सुखवावत है, यह सब ताकत निहारत हो। का करो, देख देख जरत हो तू। और क्या है साथे हो? और तोरे साथे जावे वाला क्या है? तू से का मतलब जब तू का नहीं जाए के, हम खबरीलाल के साथे जाबे। अच्छा, अच्छा, तब तू जाबे हो खबरीलाल के साथे। खबरीलाल के साथ जो है तो ठीक है, लेकिन बात सुन लियो, 5 साल खबरीलाल से हम कहा कि भाई हो, हमहू लिहे चलेव। खबरीलाल कहें ठीक है, ठीक है, तैयार हो। अब हम तुसे बताई था, तैयार होई के हम ठाड़ रह गए, इंतजार देखा किहन, रास्ता ऐसे ताक ताक रही कि अब्बे अइहैं खबरीलाल। और खबरीलाल, खबरीलाल अपने मेहरारू बैठाए और निकल गए ससुराल। जैसे तू बतावत हो, वैसे खबरीलाल बतावत है कि 5 साल हमसे कहें कि तैयार होइत है, तैयार होइत है, ई कहत कहत गौधरिया कह दीन तैयार नहीं भी। वो तो ही बतावत है। लौट के जब आया है वो ससुराल से, तब के गत कह डारा हम। हम कहा, "तू का नहीं ले जाए रहा, तब तू हमका काहे कहे हो?" ओ भौकाली भाई, वह सही कहत है कि तू सही कहत हो, ये द्वारिकानाथ जाने। देखे रहो, होश में जाओ। का मनई ठीक नहीं है। खबरीलाल तोरे लिए बुरा हुई है, हमरे लिए ठीक है। आया है, साथे दू जने जाबे। खबरीलाल भे, तू भे, नंगा भे, और मटकाऊ भे, ये सब खाए दौड़त हो खाली। हाँ, साल भर इंतजार करत हो कि खिचड़ी परे, कहाँ हमारा ऐसो जाए, कहाँ पूछ लीन जाई, कहाँ नेवता आ जाए, पहुँच जाई, अब दोनों हाथ से खाई। अरे कम से कम नीक बोले सोचो, नीक बोलो। हाँ, ना और कुछ कह पाओ, कम से कम जुबनिया से तो नीक बोलो। तनी भर आज सूर्य नारायण दिखा दिया है। हाँ, तो अब नहावा है थोड़ी देर पहले, वह हम सोचा कि लाओ तई कुछ हाथे गोड़े में तेल से लगाई ले, तब तक तू चिल्लाए पड़े हो, "कहाँ हो भाई, कहाँ हो भाई?" तू त्योहारे नहीं जात हो तू भौकाली भाई, तू वस जात हो, महीना में दुई चक्कर मारत हो। का हम जानित नहीं है कि सुनित नहीं है कि देखा नहीं है, सब जानित है। खाए जात हो, लौटेबो कि रुकबो हो? अब आज पहुँचा जाई तो हो सकत है कि खवावे पियावे रोके। तब आज तक तोहरा मलकिन अकेला रही है। हो, हो, हो। काहे? यहाँ बाघ लाग है, मलकिन हमरे अकेले रही है तो कोनो बाघ लाग है का? जा तू खाओ जाए। हाँ, ठीक से खायो। अस ना खाए लिया कि बीमार पड़ जाओ, हुआ सा हो तो तुका अस्पताल भर्ती करावे पड़े। जाओ वही भुसैलम बैठो जाए, हैं? एक ठो ओमा तख्ता डारे हो, वही तख्ता पर अपन जिंदगी काटो। दक्षिणा पाई हो कुछ, हाँ, किरावा भाड़ा तो पैबे करियो। जाओ तू, जाओ। अरे दादा हो, अरे बाप रे। काका, का भा? अरे का भवा भैया? का लागी? भैया जियो, भैया जियो, का हाल भैया? बढ़िया है सब, आपन बताओ। हम कहा किहन कि ठंड बहुत है, हमका नहवाऊ ना, लेकिन काकी तोहरे नाई मानिन। काकी तोहरे भैया नहवा देहिन। हाँ, कहे नहाई लियो, खुली गा है। और तनी भर सूर्य नारायण दिखाई पड़े रहा। और भैया जैसे ही नहावा है, तुमसे बताई थे, वकरे बाद से अचानक हमरे जूड़ी आई है। हाँ, अभी तक तो वह पैरा पर पहुड़े रहेन, पैरा पर अतरी देर से, तो नाई आराम भा। तो हम सोचा चले चली बहिरबे, कुछ हल्का हल्का रौकात है। प्रयाग नहाए जाबो? जाबे पर रहेन, लेकिन ठंडी बहुत। हमसे आया रहा लिहे कापी कलम, और आए हमसे पूछे लागे कि तोरे हस कई जने जइहे नहाए, हम कहा हमरे हस कोई न जाई। दादा, पार साल हमका लइके गए नहवावे, तुहसे बताई थे। और हुआँ ऐसे ताना रहत है तंबू, वही तंबू में हमका भैया रात गुजारे पड़िगा। ओढ़ना कमजोर लइके गए है, नहाने वहाने में जाओ तो ओढ़ना मजबूत लइके जाओ। कुछ जने लाइन नहीं जात है, तू जैसे ओढ़ियो तैसे तोरा घुसुर जइहे। अरे, अपन मजबूती कइके जाओ, गलत कही तो कहाओ। नहीं, नहीं, सही है। दूसरे करम काहे घुस जैसे घुसर जाओ। वही घुसर गया भैया, खींच लिहिन पोलनिया आदमी हम। ए, रात भर जलाने है, तुमसे बताई थे। तोरे बाबा ठीक रहा था? हाँ, मजे में। हाँ? मजे में, ठंडी है, ये है पुरनिया में नहीं। पुरनिया है भैया, 90, 92 का करीब होई है तोहार बाबा। हाँ? 90 क्रॉस के हैं। हाँ, हमसे 10 साल बड़ा रहे। ई का जान लियो भैया, कि कम से कम कुछ नहीं तो 80-82 हन। हाँ, तो 80-82 होइ गन। ए, अब लड़के आँख देखावत है हो। हाँ। पैरखवा घटा था तो का करें? पैरखवा घटि गा तब आँख देखाई लिए, जवान नहीं, वह रापटा मारित के झूल जाते यक्का दपरा। लेकिन अब बर्दाश्त करे के पड़त है, कुछु नहीं कह पाइत है, कुछु बोलित नहीं है। का हुआ या भईने का फोन मिलाइ बतावा है। आए हो, इनके जब जब हम आइस लिहन, तब तब ये टाइम से नहीं पहुँचे हैं। अब की झरियाई दिए, तोहरा सामने झरियावा। नहीं, सही है, गुस्सा तो लगता है। जब तोहार आइस मेहमानी लीन गा है, आउ खाओ पियो, सौकेरे निकल जाओ, ना रुको रात का। और ठंडी महीना में कौन जरूरत है रुकाई? हाँ, रुकाई नहीं चाहिए भाई। अरे, तू से आपन आओ छुपाई का, ओढ़ना बिछौना नाई है, कम है।